ये तो झिनकू के पप्पा से कहे कि थोड़ा पानी वानी दे दा। आ ले चल, चल गए चौराहे पे। का करे बा उनका, सबेरे चौराहा बाजी शुरू हो जात उनकर। ललकी देखने ये ना दिखाई पड़त बा, कामे जूनी के दिखाई ना पड़ती। खाली खाए के जूनी दिखाई पड़त ही। का करत है बड़की अम्मा? तोरे बियाहे के हल्दी पीसत हई, लगउबा? आ, छी, बड़की अम्मा, हमें का, हम ना लगउबे। दहिजरू नाती जब देखत है कि गोबर लीपत ही, तो तोरे समझ में ना आवत बा? एक बाल्टी पानी लावा तो नलकोस भर के तो। बड़की अम्मा, वहाँ करिहइया में चुभ गए बाटे, हम चल ना पावत ही। कैसे में चुभ गए रे? तोर करिहइया कैसे में चुभ गए? बड़की अम्मा, हम 10 रुपया खातिर बैठा रहे हैं और धनाधन गड्ढी गड्ढी गिरत रही, उहे 10 रुपया बटोरत रहे, तो इतने में अखिया खुल गए, गे गट दे नीचवा। तो का भगवती माई लेके चली जाए करियऊ, तू सपनवा में रुपया गिनत रहत है। का करी बड़की अम्मा, तू पैसवा देबे ना करतू, तो सपनवा में गिन लेई थे। अच्छा चल, आज चल, तोका 10 रुपया हम देबे। चल के हमरे साथे गन्ना कटाई ले। अच्छा ठीक है बड़की अम्मा, काट तो देब, लेकिन धोए के? तू धोबे और के धोए? 10 रुपया में काम ना चले बड़की अम्मा, हमका 10 रुपया और चाही। चला ठीक बा, त्योहार के दिन बा, ले ले 10 रुपया और ले ले। चल, लीप भई है थोड़ के और बा, ये लीप ले चलत ही। लेकिन एक बात जान ला कालू, जे गन्ना चुबा तो रुपया हम काट ले। अरे मोरी माई, बड़ी कंजूस हो बड़की अम्मा। आधा घर लिपली ननदिया तो आधे हठ ठानई की आधे घट ठानई हो। भौजी दइना देतिउ सोने कैती हलरी, तबई घर लीपब, तबई घर लीपब हो। एक नोट फेंकली बहुरिया की दूसरा नोट फेंकली की दूसरा नोट फेंकली नी हो। ननदी लइना लेतिउ घरा कैली पहिया तिलहरिया नाही देबई, तिलहरिया नाही देबई हो। अरे बड़की जिज्जी, अबहीं तू दुआरा लीपत हू? 5 बज के, कब चलबू गन्नवा काटे? अरे दखिनहा बहिनी, और तब तो तू ना सोचू कितना बड़ा दुआरा बा, लावा लिपवाई लेई, उहे ओसारा लीप के तू फुर्सत पाई गयू। अरे जिज्जी का करी, बहुत काम रहा। अच्छा चला हाली से काट लावा जाए गन्नवा। जब गन्नवा काटे के रहा तो बतावे के रहा बड़की अम्मा, हम तो रोज लोटा लेके हियाँ आई थे। अरे कलुआ, इतनी बड़ी बड़ी गन्ना बा, तोहरे काम में बाधा ना आवत? हाँ बड़की अम्मा, काम में बाधा तो आवत है, लेकिन कहाँ जाई रोज रोज वही बगिया खोजिया। हे बड़की जीजी, चला हाली हाली, वो कलुआ है, यही तोका बझाए रहे, अब होत बा लेट काम में। कहो बड़की अम्मा, जब अपने गन्नवा रहा है तो चोखई के हम काहे गन्नवा काट लिहू? अरे भक, पाँच गन्ने का काम है, आज चाहे जेकरे का हम काट लें। आपन बहुत दूर बाटे, उतनी दूर के जाता है, तू लेके अउते दहिजरू क नाती। चला चुपाई मार की। हाँ बड़की अम्मा, आज हम यही नाते ना बोले। वो लुटावन बाबा और खदेरू दोनों जने एक एक बोझ तोहरे कम गन्ना काटे हैं, हम बोले ना है। अरे मोरी माई रे, हाय रे दैया, दहिजरू क नाती नहीं के तू अबहीं बतावत है, अब तक ना बताए पाया है। जाई पहले हम उनसे लड़ी आई, तब उनके हम गन्ना आए काटित हम। तू तो कहत रहू आज चाहे जे जेकरे कम काटा, ओका बोलाइत ना बाटे। अगर आज पूजा ना करे के होत ना, तो अबहीं हम उनके लगे ओरहन लेके जाइत। दुनिया जांगर पेर के और उतनी दूर मोटर लगाए के हम गन्ना खड़ा के आई, उनका दहिजरू पुतऊ के हम को खाए भी ना। अरे बड़की अम्मा, हम तो मजाक करत रहे, तू तो सही सही समझ लू। दहिजरू पुतऊ नहीं के, हम तो जाने सही सही गन्नवा हमरे में काट लेके गए। चला हाली हाली पूजा करे, देर होत बा। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। हे एकादशी महारानी, हे विष्णु भगवान, सबका सुखी रखा, सबका अन्न धन बनाए रखा, किसी की कोनो चीज की कमी न रखा, सबके घरे लक्ष्मी व्यापत रहा। हे एकादशी महारानी, जो कुछ भूल चूक भा माफ करा, हमो सबका सुखी रहे, आशीर्वाद द्या, सुखी रहे, लड़किया बच्चा बाढ़े, परिवार बाढ़े, सब मिलजुल के परिवार रहे। बोला बोला एकादशी महारानी की जय, विष्णु भगवान की जय। भैया बहनी, वीडियो अच्छा लागो, लाइक करा, सब्सक्राइब करा। और खूब एकादशी महारानी आप सबका बनाए रखें। भैया सब्सक्राइब करा, प्रिंसी दुबे व्लॉग का सब्सक्राइब करा, खूब कमेंट करा, खूब वीडियो आगे बढ़े, ऐसे वीडियो बनावत रही हमरे सब। हाँ भैया लोग, आप लोग ध्यान रखना अपना, एकादशी महारानी को मनाना खूब। दिवाली तो चली गई, एकादशी आ गई, अब ठंड भी आने वाली है। प्रिंसी दुबे व्लॉग को, चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो।